अबहीं तक पचुआ ना आया है, पता न का करत बा। आज हम जवइयन रहेन स्कूल, अब हमार कामो ना पूर बा। भाई, ऐसा न होए गुरुजी मारे आज। अरे भैया चौथी। हाँ यार, तुहीं का अगुअर थे हम। ओ यार, हमें लेट होइ गया आज, काम ना पूरा बा यार हमार, यही के मारा हम जवइया ना रहेन आज स्कूल। हमार तो काम पूर बा यार। तब तू चला जा भाई। चलती बे जौन बाटे नौटंकी करत है। अरे तब जब मारा जाब तो पिठिया तू रोब्बा का? मारा ना जाबा, एक ठी जुगाड़ बा। वो कौन बे? अरे 10 ठी पैसा दिया हमें, हाँ। हाँ? और 2 कुंटल लड्डू बंटवा दियब। और बरम वीर बाबा के मान दियब हम। अच्छा, तब ना मारा जाब? ना मारा जाबा। चला। चला। हाँ, चला। हटो। हे, कि तो हम ना जाई यार, चला जाई ना, मारा जा। ए बे, चल, चल, चल। मारा ना जाबी, चल। अब जो मारा गयन, उनका सारे पटक के मारब, एका जान लिहा। अच्छा, जब मारा गया होता है ना, काहे मारा है तू? काहे मारा है? जब मारा गया होता तब ना बात रही है। चल, चल। चला, जब मारा जात तो बताऊ तो। हाँ। भैंसा सोई गया है, जौन बाटे स्कूल ना चल पाओ। चौथी? हाँ। आज तो गवा गए स्कूल। आज गवा के बाय ना दिखात। अरे धरा वही मास्टर ना है, तबले है बे। हाँ। चल कुछ खेला जाए। चला। का ला है? ला ही। ला पहले हम खेली। नहीं, पहले ना तू। पहले हम खेलब। नहीं, पहले हम खेलब। पहले हमें दे। नहीं यार, अरे पहले हमें दे बा। कहा थई पहले हमें दे दिया। का मार थे हो, का मार थे? दियब ना हम। का बे, हे, तुन्हन? पहले हम, पहले हम के है? मास्टर आवत है सार, धर बका कुल। अरे, धर, धर, धर। भाई, क्या कर लेना? हे बे, हे। हाँ। ई केस पहिरो, कपड़वा पहिर के आवत चोरवन की ना है? अरे, ई चोर होबे करे। ए, शांत रहो, शांत। शोरगुल मत करो। शांत बैठो। गुरुजी नमस्ते। गुरुजी नमस्ते। नमस्ते। बैठो। बच्चों, शांत हो जा और सब अपन अपन किताब निकाला। जी गुरुजी। जी गुरुजी। कौन आला है? तब खाली हाथ चला आया वहाँ से। गुरुजी, हम लाई। गुरुजी, हम लाई। निकाला, निकाला। सब अपन अपन किताब निकाला। हाँ, ठीक है। याद करा, याद करा, याद करा, बस सुनी थी। याद ई करा। का ला है बे? ये खाए ताए ला है ये का? देखिए। अच्छा, बच्चा, झगड़ा मत करो। गुरुजी, गुरुजी, देखा, हमार फाड़ दिन, दूठी कइ दिन है। अच्छा, रखो, रखो। बर्तन लेके आओ, यहाँ रखो। ये फेंक दिन गुरुजी हमार, जा लेके आवा। बैठो, सुनो, सुनो। मैं जो पढ़ा रहा हूँ, पहले इसको याद करो। हाँ गुरुजी। मैं जो पढ़ा रहा हूँ, इसको याद करो। जी, जी। नाथ शंभु धन भंज निहारा। नाथ शंभु धन भंज निहारा। होइहैं कोउ एक दास तुम्हारा। होइहैं कोउ एक दास तुम्हारा। हाँ, अब एका याद करा। और पाँचू, तू उठ के याद करावा इनके सबका, ठीक बा? जी गुरुजी। हाँ, हम थोड़ा आराम कर ली। आराम कर ली। डंडवा द्या गुरुजी। ले, ले, पढ़ावा। हम आराम कर ली। हाँ, पढ़त जा। हाँ। ध्यान द्या। हाँ, ध्यान द्या थे। न बड़क मात्रा ना। न बड़क मात्रा ना। थ खाली। थ खाली। नाथ। नाथ। धन। धन। भंज। भंज। ए पाँचू। का हो चौथी? गलत पढ़ावत है तू। काहे भैया? गुरुजी ये का पढ़ाइन है के? नाथ। शंभू कहाँ गए? हो, हो, भुलाई गए भैया। चला बैठा हम पढ़ाओ। अब गुरुजी कैसे तुका मिनिस्टर बना दिन हो? ठीक से पढ़ाया? अच्छा, बैठा। न बड़क मात्रा न। न बड़क मात्रा न। थ खाली। थ खाली। स खाली। स खाली। आधा न। आधा न। भ पे बड़ा उ क मात्रा। भ पे बड़ा उ क मात्रा। शंभु। शंभु। ध खाली। ध खाली। न खाली। न खाली। धन। धन। भ पे आधा न, न पे छोटी इ क मात्रा, नी, हा, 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 बंजारा। बंजारा। ऐसे नहीं का बंजारा हुआ, भंजनिहारा हुआ है। पढ़ावत है। कैसे तुम्हें गुरुजी मिनिस्टर बनाए दी? अच्छा, चला बैठा, गलती होइ जात है। अब ना गलती करे। नहीं। अब करबा मरबो करे। भंजनिहारा। भंजनिहारा। होई, होई, होइहैं। होइहैं। कोई। कोई। एक। एक। दास। दास। तू, तू, तुम्हारा, तुम। गलत गलत पढ़ावत है, जौन बाटे कुल क्लास के धारे बेकार होइ जात है। चल, चल, उठ, चल। मोटे, बैठ। बहुत मारत है, चला, तोहका हम राही बताऊ। गुरुजी, तो साहब आवत बा। तो बताई थी। बच्चों। जी गुरुजी। ऐसे ही कुकुर निनिया सोना चाहिए। जी गुरुजी। आइए सर, बैठिए, बैठिए। और बताओ, स्कूल कैसा चल रहा है? सर, आज तक तो हम एका चलत देखबे नहीं किहन, और हमन सब आई जाइत है। क्यों बच्चों? जी गुरुजी। बड़े बेवकूफ हो, हम तो पढ़ाई के बारे में पूछ रही हूँ। हे बे, हे। हाँ। पढ़ाइयो में बार होत है। ना है साहब आए। सर, सर, ठीक चल रहा है। बच्चन का काव काव सिखाए पढ़ाए यहाँ? काव काव? काव काव तो ना है सर, लेकिन कुत्ता बिल्ली का आवाज सिखाए। जी बैठिए। अरे, हम उसके बारे में ना पूछत है। जी, जी। हम विषय के बारे में पूछ रही हूँ। जी, जी सर, हम सब विषय बच्चों को पढ़ाए ही, आप चाहें तो बच्चों से पूछ सकत ही। क्यों बच्चों? जी गुरुजी। अच्छा ठीक है। अच्छा तुम बच्चे खड़े हो जाओ। जी सर। अच्छा ये बताओ, शिव जी का धनुष किसने तोड़ा? सर, हम ना तूरे रहे, ये तूरे रहे हैं। हम कहाँ तूरे हैं? ये तूरे हैं। हम कहाँ तूरे, ये तूरे रहे न। हम कहाँ तूरे रहे, तू तूरे रहे। हम कहाँ तूरे रहे, तू तूरे रहे। तू तूरे रहे। अच्छा बच्चों, शांत रहो, बैठो, बैठो। तू तूरे रहे। बैठो, बैठो। खड़े हो जाओ। जी सर। गंगा को किसने लाया? सर, सर जी, हम बताऊ, हम बताऊ। हाँ, हम बताओ। जानी था सर। गंगा का इनके बाप बियाह कइके ला है। इनके माई के नाम गंगा बा। ओहो, बच्चों को तुमने क्या पढ़ाया? सर, सर, पढ़ाए रहे। भागीरथी ने गंगा को लाया। सर, भुलाए गए होइहैं, बच्चे हैं। लोग बैठो। जी सर। सब देखा तहिन का करत हैं। शांत रहो, शांत रहो, बैठो बच्चे। अच्छा, तुम खड़े हो जाओ। जी सर। अच्छा, ये बताओ, तुम्हारे पिताजी का क्या नाम है? सर जी, हम अपने पिताजी का नाम ना चलो, जब नाम नहीं लेते हो तो हमको नाम लिख के दिखाओ। ठीक, ठीक, ठीक। जी सर। हाँ, हाँ सर, लीजिए। लाओ। हाँ, ई तो बीच में छेद है और नीचे लाल रंग लगाया है। सर, सर, इसके बाप का नाम छेदी लाल है। अच्छा, हाँ, अच्छा। वाह, वाह, वाह। अरे देखो कितना बच्चा दिमागदार है। इसके मतलब छेदी लाल नाम है। हाँ, जी, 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 जी। देखो गुरुजी, उसका फीस माफ कर दो। ठीक है सर, ठीक है। बहुत जानकार बच्चा है। हाँ, हाँ, दिमागदार है। हाँ बच्चे, तुम खड़े हो जाओ। जी गुरुजी। ये बताओ, सबसे ज्यादा सेब कहाँ पाया जाता है? ये तो बहुत सहीला सवाल है। हाँ, तो बताओ। न्यू कबीरपुर चौराहा, मीना बुआ के दुकान पर। बताओ मास्टर साहब, सेब सबसे ज्यादा कश्मीर में पाया जाता है, बच्चे को तुम क्या पढ़ाते हो? नहीं सर, ऐसा नहीं है, ये बच्चे हैं, कश्मीर क्या देखने जाएंगे, यहाँ चौराहे पे देखते हैं, उसी को बता रहे हैं। अच्छा बैठो बच्चे। मास्टर साहब, जी सर। हमार जाने का समय हो गया है। जी, जी। अब बच्चन का कायदे से पढ़ाना। ठीक सर। और देखभाल कायदे से करना। ठीक सर। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अपने अपने घर जाओ। जी गुरुजी। चल, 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 चल। मार डाल, मार डाल। झगड़ा मत करो, हैं? झगड़ा मत करो। शांति से जाओ। उठ बे, उठ, उठ। चल। चल बे।